श्री राम, श्री राम, सीताराम, सीताराम, श्री राधे, सीताराम, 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 श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री राधे, श्री राधे, सीताराम, सीताराम जी, सीताराम, सीताराम, ओम श्री राधे, श्री राधे, श्री राधे, ओम नमः शिवाय, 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 सीताराम, सीताराम, श्री राधे, श्री राधे, सीताराम, सीताराम। सीताराम, महाराज, सीताराम। भैया, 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 खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा, आशीर्वाद, आशीर्वाद। और जजमान, कैसे आना हुआ? का बताई महाराज, अपने वही छोटका भैया के बियाह करवइया रहेन है। अच्छा, अच्छा। भैया से नहीं चर्चा करेन है। हाँ, हाँ। ते नहीं आपका बताए हैं कि उन्हें पंडित जी से मिला। अच्छा, अच्छा। काम बढ़िया हुई जाए। लड़कवा का करत भैया? महाराज, जो ना है, लड़कवा जो ना ग्रेजुएट होइ गया है। अच्छा, अच्छा। और तमाम जितना फार्म निकलत रहत हैं, हाँ, हाँ। बैंक के, पुलिस के, सब के, ओका हम भराए रहित है। और जो ना है, जो ना भगवान के जब जोन महिमा होए, होइ जाए ओके जरूर। ना, वो तो खैर ठीक है, कतो न कतो होए महाराज। नहीं, नहीं, वो तो होबे करे बच्चा, जब लड़का तैयारी करता है तो होबे करे। कौनो अवगुण महाराज ओकरे अंदर मा ना आए ना। अच्छा, जैसे एकदम गऊ है महाराज। अच्छा, जान लिया। अच्छा, अच्छा। कौनो नशा पत्ती कुछ भी ना है ना, बहुत अच्छा लड़का है महाराज। संस्कार, संस्कार देता है तबे ऐसा है। हाँ महाराज। नहीं, नहीं, ठीक है यार। महाराज, लड़कवा मेहनत लेकिन बहुत करत है। ना, वो तो खैर ठीक है, अरे भैया, मेहनत करे तबे तो आगे जाए। मेहनत करत है, जौन कहत है एकदम सही है सब। ठीक है, काल हमसे एक जने बियाहे के तय कहत रहे हैं। और ईश्वर के महिमा हुए तो ई बियाह तय कराए देब। 1 मिनट रुका, इहे लोटवा धरे आई, तनकी पानी पी ली एक लोटा, और आवत ही हम, आए? ठीक है महाराज। हाँ, रुका, 1 मिनट बस, आइ गए हम। ठीक महाराज। श्री राधे, सीताराम, सीताराम। आओ जजमान। अब यहीं बैठा हुई हैं, वो हवल रहा। हाँ, हाँ, आओ, आओ, आओ। का मिसिर? का हो? का महाराज? कैसे? भैया, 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 आनंद, आशीर्वाद, आशीर्वाद। और? यही सब तनकी उहे बियाहवा के जाइन तो उन कहे रहा हा। अच्छा, अच्छा, अच्छा। वही तो। प्रणाम, प्रणाम। आओ, 1 मिनट महाराज, आपका कुर्सी लेके आए। हाँ। बैठे जा भैया, खटियो बैठा। बैठा भैया, बैठा, बैठा। बैठा गया, खटियो बैठा। बैठा जजमान। आप बैठे, बैठे। अरे, बैठा है आप। बैठा जजमान, बैठा। तो और महाराज, का हाल चाल है? सब कुशल मंगल है। इन्हीं दू जने आए हैं तो कहें कि भैया बियाहवा। अच्छा, हाँ, अब कल तो आपसे चर्चा करें। और देखा आज आप लेके चला आन, सब एक तो हम जानत रहेन आपसे, अगर कहि देब तो वो रुके ना काम। सब प्रभु को माया आटे। पनिया उनिया ले आई, बताई। हाँ, ले आवा। भैया, यह घर दुआर आ इनके, जानता है, और बहुत सभ्य मनई यहाँ, लड़के इनके बहुत संस्कारी यहाँ, और सारी बात यह है, एक देख ले आप सब, और ठीक है जौन है। नहीं, ठीक है, हमें सबका बिटिया से मतलब है, जौन दे दू रोटी। नंबर एक के भैया, बिटिया नंबर एक के, संस्कारी, खाना पीना सब बनावे में है, एक नंबर के है भैया। हाँ, ले पिए। ले लें आप। अरे महाराज, ले आप। बस, बस। ले। पानी पिए, गर्मी है बहुत। गर्मी तो बहुत ही है। आज के समय में हर जगह बिस्कुट मिलत महाराज, हम अपन खिया गुड़े देही। अरे नहीं, एक नंबर, एक नंबर का पानी है यार। पी ले बा। बोतल में पी ले। एक नंबर का पानी है आटे। अरे अबे हम पिए नहीं, पी के घरा पानी लेटेन, जैसे कहें दुपहरिया रहन, थोड़ के आराम कैली। अब भर हम आप सब फिलहाल आइन गए। लाओ पानी हम। ला, गिलसवा दी का भैया? नहीं। पानी है। हाँ, बताओ महाराज फिर आगे। भैया, देखा ऐसा है। हाँ। लड़किया आपके हम देखे भाले ही। हाँ। और एनहू के लड़िका जौन है, तैयारी करत है। अच्छा। जानता है, कौनो चीज कमी ना है ना, लड़िका है संस्कारी। अब दोनों जने देख लिया भाई, ओका तय तमाम कर लिया। हमरे तरफ से भाई पक्का है, बाकी अब मतलब इनके भाई आए छोट? हाँ, इनके भाई आ। छोट भाई। हाँ, इनके छोट भाई आते। तो मतलब नौकरी वगैरह फार्म वारम देखा था? हाँ भैया, हाँ। तो का मांगा है? जौन आज के जमाना में भैया चलता है, हाँ। वही कह देंगे बस, और का चाहिए हमका? ठीक है, फिलहाल जौन दिन आप डेट रखा तो वही दिन कहाँ तो लड़किया लड़की दिखाई कराई दी। हाँ, ओकर जहाँ कहाँ है आप सब, वही लड़की बुलाए दीन जाए, आप सब लड़की देख ले, तसल्ली होइ जाए, ओकरे बाद आपन जौन कुछ बातचीत करे के होए, बहिन कइ लिए। तू कुछ बता दे भैया। अरे लड़किया देखा पहले का कहत है, लड़किया से, अपने सबका लड़की से मतलब रखा बस। देखा जजमान, अगर जो हमरे ऊपर भरोसा कइके इनका लइके जो आया है, तो एका जान ले एक नंबर के लड़की है। हाँ, तो ठीक है। संस्कारी, गुणी, पढ़ी लिखी सब यह है, जानता है, कौनो कमी ना है ना। खाली देखा देखी होइ जाए अपन। हाँ, देखा देखी होइ जाए, लड़का लड़की के पसंद कर लिए, देखा देखी होइ जाए, तय तमाम कर। हमका इहो एक बात बताइ दें। हाँ, बताओ भैया। जैसे आप का लइके आई हैं लड़किया का हमरे? अरे, जौन आज के जमाना में चलता है, वही हमहू लइके अउबे। एकरे ताईं हमका 2 मिनट समय दे, हम घरा पूछ के आई है। हाँ, नहीं, घरे पूछ पाछ ले, नहीं, नहीं, जरूरी है। कि का चाही? हाँ, नहीं, पूछ। 2 मिनट में आ गए तब। जा, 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 पूछियो। पूछ ले, पूछ ले। भैया, घरा पूछब पाछब जरूरी होत ना। नहीं, नहीं भाई, पूछब जरूरी है। है ना? अरे। तो पूछ ले। महाराज। हाँ। जौन है, अब एनहू का देइहैं, एक मोटरसाइकिल मान ला दे देइहैं, 1 लाख रुपया नगद मान ला दे देइहैं। हाँ। तो जानत हा महाराज, हाँ। हमहू जौन है, पान थान गहना अच्छा। ले आए पाउब महाराज, ज्यादा हमहू दे न पाउब। देखा या साहब जजमान, बियाह हम तुमका दू जने के लड़का लड़की कहाँ देखाए दीन जाए और देखा दोनों परिवार का मिलाए देई, इहे हमारे इतना विचार रहत है। बाकी हम दहेजे के खिलाफ हमेशा रहेन और हमेशा रहब। हमें दहेज से बिल्कुल कोनो मतलब ना है ना। बाकी दोनों जने आपस में बतियाए। जानता है? गांठ न बांधा, कसम न खा। अगर जरूरत पड़े तो एक आध दुई थान बढ़ाई दिया। देखा जजमान, दोनों जने जजमान हमरे यहाँ, और हम दान दहेज वाला मैटर तोहरे सब समझा, हमका एमा बीचे में ना लावा। का बा महाराज? कुछ ना है, ये लेन देन वाली बतई होती है। घरा बतियाने। अच्छा। भाई, हमरे खिया के औरतें कहा बा कि लड़की गहना हाँ। बढ़िया लेके आवे, ओमे लड़की के महतारी के लड़की कहा भी है कि हार एकदम रहा चाही। हार भैया लावे पड़े। अच्छा, अच्छा। हाँ, हार बहुत जरूरी है। अच्छा। ओकरे साथे कम से कम 11 थान गहना से कम ना आवे के चाही। महाराज, दुआरे। वैसे सात थान, पाँच थान गहनवा चलत है। भैया, उ चलत उलत होए, जौन ओका हम ना जानित, लेकिन हमरे घरे जौन कहावत है लड़की को, उतने रहे। अरे महाराज, आप का देइहैं? एक ठी भैया, हम स्प्लेंडर गाड़ी। अरे जजमान, स्प्लेंडर। हाँ, हाँ, वो है। और 51,000 रुपया नगद। आय, बैगन। महाराज। हाँ भैया। अब हम तो 11 थान गहना हाँ। न दे पाउब। अच्छा। अब आप चलें। चला फिर आओ, चला चलें। महाराज, हमरे सबके बस के ना। चलते ही मिसिर महाराज। चला, चला। देखा जाए फिर, हाँ भैया, भैया, चला, आशीर्वाद। ठीक है। ठीक है, ठीक है। चला। चलो। चला फिर हमहू चलते ही घरे। और फिर देखा जाए, कोनो मिलत बतौबे हम। महाराज। हाँ। अब इतनी दूरी आया है। हाँ। भैया जाने, हाँ। 2 मिनट जो ना है, भैया महाराज का ले चला जाए। हाँ, चला। हाँ, अच्छा, चला, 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 चला। गोड़ धोई दे बस। चला, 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 चला। आओ महाराज, एक कुर्सी अब बैठा। हाँ, बैठ हाँ। यहाँ ना, छाह, बैठा छाहे मा। चला, ठीक है। सीताराम, सीताराम। हाँ। भैया हो, कहाँ हा तू? भैया हो, कहाँ हा? भैया हो, महाराज पा लागी। आनंद रहा। भैया पा लागी, भैया पा लागी। का भा रे? हमारी यूपी पुलिस में नौकरी लाग गया, ज्वाइनिंग लेटर आइ गवा। दुहाई हो भगवान की, तो बहुत खुशी की बात यार रे। जाए के पूरे गांव ते लड्डू बांट। भैया पैसवा। और सुन, एक काम कर, जाके एक बोरा गेहूं धरा है, बेच के पूरे गांव लड्डू बांट। ठीक है भैया। अब चलते ही हम, हैं? महाराज। हाँ। हाँ, कदम जैसे पड़ा। आशीर्वाद भैया, आशीर्वाद। हमार भाई नौकरी पाएगा। अरे। अब आप चलें, हम आधा घंटा में आपसे मिलत है। ठीक है, ठीक है, चलते हैं। लड्डू वड्डू बंटवा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। और महाराज? भैया, भैया, आशीर्वाद, आशीर्वाद। का हो? हम कहेन चली देखी, तब वही दिन लग गा रहा यार, उन लौट गए, उनके बसे के ना रहन, तो बतावा कौनो, हम कहेन फिर से चली मिल ली एक दांव। अरे जजमान, तब तो तुहका जौन है 16 थान गहना चाहत रहा, हार चाहत रहा हा। अरे अब हमका ना चाहत रहा, जौन घर के मेहररुअन कहिन वही तो आज बहरवा बताए ना। वो लड़कवा होइगा पुलिस मा। कहो महाराज, पुलिस में होइगा? और का? यार देखते हैं ना, बतिया करते हैं राजू। राजू नहीं के इतना बढ़िया बियाह लेके आए रहे तो तोरे घरे वाले दहेज मांगे लागे उल्टा। महाराज पा लागी। भैया, भैया, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। भैया, आशीर्वाद। पहले ले मुंह मीठा करया, एम तार सामानो बढ़िया रखे। अच्छा, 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 ठीक है, ठीक है जजमान, बैठा, बैठा, ऐसे बैठता ना। महाराज। बैठा ना महाराज, जे खड़े खड़े दुई आखर तोसे बोल ले। चला ठीक है ना बैठब्या, एने भैया आए रहे तो आपो आए गए समय से, बतियाए ले दोनों जने एक बार फिर। अच्छा भैया। महाराज। हाँ। अब इनसे का बतलाई, अब अपने भाई के बियाह हम जौन है गरीबे खिया कइ देबे, इनके खिया लोभी लालची खिया हम ना कइ पाउब। हाँ महाराज, सही कहत है। जेके बिटिया मेहरारू अबहिने इतना 11 थान, 50 थान गहना मांगत है, वो आगे का का करे। अब हमें सबका महाराज आशीर्वाद दिया जाई। चलत ही महाराज हम। अच्छा, आशीर्वाद, आशीर्वाद। हाँ महाराज, प्रणाम। कल्याण, कल्याण। चला महाराज। चला भैया। चला। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे महाराज, कुछ जुगाड़ लगावे के रहन। यस है जजमान, हम पहली बार देखेन कि हमेशा देखत रहे लड़के वाले मांगत रहे दहेज, अब की लड़की वाले मांगे लागे। जानता हा, अब तू भैया अपने बिटिया के जा कहूँ अंते तय के ले, जहाँ 11 थान गहना पावत हो, अब हम तोहरे बियाहे में लफड़ा में फंसब ना। जानता हा, जा तू कइ ला जहाँ 11 थान गहना पावत हो। जानता हा, जा। अरे महाराज, घरे तो लौट के जाते मांगिस बिटिया हमार तो। अरे तो घरा लौट के जाते तोहार बिटिया, अगर वो सब मंगते ही 11 थान गहनवा लावा दे देते तोहार बिटिया। बेच बाच के कहूँ देता तुम्हें दऊ दे लाए के गहनवा, तो तोहार बिटिया दे उनका गहनवा। अब तू भैया जा, जहाँ पावत हो वहीं कइ लिया। 11 थान गहना जहाँ पावो वहीं कइ लिया भैया, जा। श्री सीताराम, सीताराम। घोर कलयुग आइ गा है। अब ये तो लड़की लड़का दोनों दहेज मांगे लाग हैं। घोर कलयुग है भैया। बस के नाय न केहू बियाह कराउब, जेके आपन करे क होए करे भैया। हमरे बस के नाय न दहेज देवाउब, दहेज लेवाउब।